ग्वालू, इधर आ। ए, क्या हो रहा है? काहे रोत हो? अरे भौजी, हमका भैया मारिन है। अरे उधर बैठे वो तेरे भैया है क्या? अरे हाँ भौजी, भैया है। कहाँ चले गए बताओ? अरे कहाँ गए? चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू। घर से तो हम परेशान हैं, तो घरे सुकून है, काम करके ऊ कर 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 ना दे रहा था, अब गए बताओ खाना मांगे न, ऊ के खातिर चार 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 चल लगा। नदिया पे हम बैठ के दाना चुनाई मछली के हैं, तब सोए साइज है तब अइबे हम। A few. का करी, नदिया बैठे बैठे काफी देर होइ गा, कौनो दिखाई ना देता है, न कौनो आवा है। आवत तो बढ़िया चला जाता, बटहरा जात बढ़िया। अरे बाप रे बाप, तो कलुआ कहाँ से आवत है भटकत भटकत? अरे कल्लू भैया, तुम कहाँ हिया पाई गए? ना तो घरे सुकून मिलत है, ना तो आसमान में सुकून मिलत है, ना जमीन पर सुकून मिलत है, ना घर में सुकून मिलत है। हम का करी, बहुत आजिज होइ गए हैं जी हमरा। तो मुँह कितना उतरा उतरा लागत? सब चूस लीने घर वाले। घर वाले चूस लीने? हाँ। ऐसे काम करके घरे पहुँचो, हाँ। कर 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 दर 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 करे लगा था यार, खोपड़ी वो ज्यादा सब तो सुखबे न तो होइए का। अरे, ये तो बात सही बताओ, लेकिन चूसिस को है? तो आखिर भौजी चूस ली है। अरे, वो जैसा समझो, हम का बताई? चले तो तारे बाहर चलिए आओ। अरे हाँ, सोची तो है कि चली तो ऐसे में बैठी मछलियन के दाने जो ना खिलाई दी। तो ठीक है, चलो, चला जाओ का। लेकिन एक सेकंड। पटाख तो नहीं दिखा, हाँ। अरे यार, कहाँ चले गए? मछली चुंगावे आए हैं और कछुआ चुंगावे आए हैं, तब ते काहे खोपड़ी खराब करे बोल? आई बे। पता नहीं कहाँ चले गए, ये नदी में कूद तो नहीं गए? बुलाई दम, ते भगइहे तो भगावे ते आए, ते भगावे आए बे। मेरा तो करम ही फूट गए, कहीं भी नहीं मिल रहा है, पूरा ढूंढ लिया, कहीं मिल ही नहीं रहा है। का करे आए हैं? हाँ, का करे आए हैं? ये करे आए, ये करे आए, ये करे आए हैं। अरे भौजी, गुस्सा हमरे पे काहे का दिखावत हो तुम? 2 hours later. हुस, ओ कर हुस, ओ कर हुस। भौजी झगड़ा करके आए तो हमका तुम मारत हो? तुमका ना पता है मछली पकड़े वाला जा रहा, ओका छोड़ी थे। छोड़िए, छोड़, छोड़, छोड़ साले, छोड़, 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 भाग, भाग, भाग ये। भैया, गुस्सा रिस में ना। मैं गोड़ पा गोड़ धइ के चीरिन देबो चार रसनी। लकड़ी इतना फटिया पर रसनी। और जो आवाज ना निकले तो मैं सोच लूँ नहीं, ठीक चले जाओ। अरे बैठ के तनी आराम कइले के बाद में मछली पकड़ो। कहीं तो बस धइ के गोड़ पर गोड़ है चीरिन देबो, आवाज ना निकले देबो। नहीं, ठीक चले, हमें मूड ना खराब करो। गोड़ पर गोड़ दे के चीर दे हो। हाँ, वो बताई दे, निकल जाइए, नील। उल्लू पट्ठा नहीं, पता नहीं कहाँ से आ जाते, चोत बैदा नहीं। गोड़वा चीरिन डारी के हम, का बात है बे? आए बे। क्या गोलू, इधर आ। ए, क्या हो गए? काहे रोत हो? अरे भौजी, हमका भैया मारिन है। और अरे उधर बैठे वो तेरे भैया है क्या? अरे हाँ भौजी, भैया है। आज बताई, उनको तमाशा कराए, चल। अरे भौजी रुको, क्या हो गया? भौजी तुम जाओ, भैया अगर तुम्हें साथ में देख लिया तो हमका बहुत मरी है। अरे तू चल, कुछ नहीं हो, चल। जी भैया कहीं ना टांग पर टांग देके तुम्हारी टांग चीर देबे। चल ना, आज कौन किसको चीरिए देखते, चल तू चल मेरे साथ, चल। अरे भौजी आप जाओ, हम जाई चलते। अरे भौजी हमने जी भैया एकदम पगलाई गए हैं। अरे तू चल, तू चल ना, कुछ नहीं होगा, चल। नहीं भौजी, एकदम से भैया के दिमाग एकदम सटक गवा है। चल तू चल, चल। ए, भौजी छोड़ दो हमका। तमाशा बना के रख दिया। बताओ। गाली नहीं देना। अब फैमिली का बात है? दुनिया में पूरा दुनिया तमाशा बना के रख दिया। किसको मार रहा हो, काट रहा हो, गोली मार रहा हो, पानी में डुबा रहा हो, का बात है बता? ढूंढते ढूंढते मैं पागल हो चुकी हूँ, ढूंढते ढूंढते, बता। घरे ना चैन से बैठे थे तो हम कहा जी, वो टायर घूम ली, मछली उछली दाना में पर ये यहाँ पर बैठने से मूड फ्रेश हो गई ना, तो काहे गोलू को काहे मारे हो, काहे पीटे हो? अरे सबको मारोगी, पीटोगी और काटोगी क्यों? तो दिमाग में खराब हो चुकी है का? कहाँ कहाँ नहीं ढूंढना है आपको, बताओ? अरे जाओ अपना काम धंधा करो, फालतू में मूड ना खराब करो, ठीक है? अच्छा, वो तो जाओ, हम नहीं आएंगे। चलो उठो। अरे यार, कहाँ फिर से, चलो। अरे, घर चलो, बहुत हो गया तमाशा। अरे, चलो। कहाँ रहा था तुम? हमको तुमको जनता नहीं है ना। हमें नहीं जानता। हाँ, हाँ, हम नहीं जानते। हमका अपना मछली चुनावे का और ऊपर चुनावे का है। केचुआ का। शकल देख लो, कुछ पहचानते हो? अरे, हम तो का जाने तुमका, हम जानते अरे, दिमाग में खराब है, चलो घर चलो, हम चलो। नहीं जाएंगे। अरे, चलो, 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 घर चलो, चलो। आज तो घर लेके छोड़ दे, चलो।